केस पैसा भैया? वह लियो कहा तू केस पैसा, मने पड़िवा का पैसा भाई बाकी किहाँ है, 40 दिन ना, 30 बाकी है। वो तो दे आए रहे पूरा। केका दे आए रहा? घरा भर चूतिया पाठ पढ़ावत हो हम्मे। 70, 77, 78, 79, 80। है 80 नोट। ठीक। 40,000 है। देख लो, जाली वाली तो नोट नहीं है। नाही, जाली नाही है भाई। पाथ घन चली। का हो? बड़ा टाइम लागत है तुमका कंडा पाथत। नाई, मुँह का कवर हुआ, खाए लो, गट्ट से लील लियो। और कुछ नाई बिलगात है, हम्मे कामे पे यहाँ जाए के देर होत है, खाना पानी देबो कि ना देबो? ज्यादा बोलो ना चपर चपर ना, एक कंडवा ना उठाए के ऐसे मुँह पे पाथ वाथ दिए, पक्का समझ ली हो। पाथ दिया बतावत ही। रखो अच्छा। रखो अच्छा। फालतू में यहाँ बातें भैंस गोरू बेच दियो, हम ना कंडा उंडा पाथ पाई। कंडा ना पाथ पइबो? नहीं। तब केप्पर बनइबो, तब खाबो भाई, जवन जेउना जियावत हियो। गैस भरवाए के दे दे, वही बनाए, वही खायो। ऐस गैस नाई मिलत है, ऐसा ही ठीक है। मिलत ना है, खाली तू पैसा बचावत हो, मिलत ना है गैस, बतावत हो हम। 1000 में गैस मिलत रहा, ठीक? जब से शॉर्टेज भवा है गैस के, तब से गैस के दाम आसमान छुई लीसी, 2-2 हजार में यहाँ ब्लैक में दियत हैं। तो का भवा, इतना कमात हो तो का करबो? नाहीं तो हम नाहीं कमाई थे भाई इतना, हम कमाई थे जौन लुटाई दिए ऐसे। नहीं बेचबो? हम ना बेचब। तब ठीक है, जाओ खाई लियो। हम जाबे नहीं करब हियाँ से घुसुक के, जाओ ही खाओ और खाओ। घुसुक के ना जाबो? और लाग रहबो तो सही वैसे पाथ दियब, हाँ। तब कनिया उठा के ले चलब अब्बे, तब कहबो कि गौवा वाले देखत है, तू का करत हो? नहीं, मैं कनिया पनिया ना लेके चलो। तो चलो, ठीक है? अपने मर्जी से चलो। कहीं हम नहीं जाबे, जाओ निकाल के खाई लो। हाँ। चलो ना, अब गुस्सा में लागत जब तू हमार कहा नहीं सुनबो तो हम तोरो कहा नहीं सुनब, जाओ। वो देखो, कहवा ही ना सुनी है ये। 5 मिनट के अंदर घरे आवो। 5 मिनट के घर ना आइबो, अब जाओ, जौन करे खोई जौन कइल हो तू। भैंस लाई के 20 ठो रख ली हैं, ई जो का नरक करे हैं हमार। हाँ, नहीं के नहीं पाथा वाथा कुछ। ए, उठ के बैठो। का होई गवा? चलो, हमें नैहरे छोड़ि आओ। काहे, कुछ उठाना है तोरे नैहरवा का? अरे, बनाए खाए लियो, चौका बर्तन कर लियो, पूरा दिन बैठी रह जाओ, कोनो कामे नहीं रहत है, कटते ना है दिने। अच्छा, दिन काटे जाबो तू नैहरे? तब और का? हमें एक बात बताओ भाई। का? जैसे तू नैहरे चली जाबो, हियाँ खेत बारी के देखी, हमें खाना बनाए के खवाई? अरे, दुनिया भर के काम है, पूरा सिबेरे तो ओरवाई ली था कमवा, तो दिना भर और बैठी रह जाई था। तो तब घूम टहर लिया करो। ओ, घूमे टहरे में जीव नाई लागत है, ले चलो नैहरे के, वहाँ दिन पास हो जावा करे। नैहरे दिन पास हो जाए? हाँ। तो जिंदगी भर नैहरे रहबो भाई, वहीं दिन पास करबो? तब यहाँ कोनो कामे ना है, तब का करी? तो हमहू चली भाई तोहरे नैहर में बैठी, और का करी खेत बारी छोड़कर? जब दिन ही पास करे के, टाइम ही तोहार नाहीं पास होत, टाइम पास करे के भाई, तो ऐसे रिश्तेदारी करो। तब का करी बताओ? हम तो कही थे ना कि एक ठो ले आई भैंस। तब कहत का हो, ले आवा भला, उहिन तो टाइम पास हुआ करी। तो भाई, ई चीज हमसे बतावे के चाहत रहा पहले ना कि दिन नाई कटत है, भैंस गोरू ले आओ कुछ। ठीक है, दिन भर वही के चक्कर में बाझी रहबो तो दिन पार हो जाई। ठीक है, अब तो जान पाए, ले आओ, एक ठो पड़िया और बांध दियो, वही में बाझी रहब दिन भर। ठीक है, और का रखे हैं 10-15 हजार रुपया, 20 हजार जौन मिल जाई पड़िया के, ले आई और का। ठीक है, तब बैठा ना रहो, जाओ। अरे जाइत है भाई, ते भर सोए के आराम कर ली, ओकरे बाद में अब जाइत। तब आराम करो, हम जाइत है घर के, देखी तो कुछ हुए तो कैले। ठीक है, जा। अरे राम। ए, ए, कहाँ जा? तो हमें बुलावे ना आओ बस। एको बात कहा सुनात ना आई तोहरे। चलो घरे चलो। हम घरे ना जाबे, या तो तोहार भैंसिया रही या तो हम ही रहब। वाह लियो भाई, करे रहबो आज मेहनतिया तो काल कहिया तुही कहिया सुख मिली। हम कंडा ना पाथ पाए, जाइत है अपने नैहरे और तू ही पाथो और बनाओ और खाओ। सुनो, सुनो, ना जाओ, चलो। दिमाग ना खराब हो जाता। झगड़ा करे रहा तो जब देखो जब दोनों प्राणी। कहा थी कि भैंस पड़िया बेच दियो। तब बेच देबे, तो काल के दाई काव खइहैं? उहे खाबे, भैंसिया पड़िया बा। अरे, तो भैंसिया खातिर झगड़ा बवाल होते तो बेच ना दियो। जैसे दूध दही मांगा करत ही, आज मेहनत किहा रही है तो काल खइहैं ना। अब नाई खाए का दूध दही। नाई खाए का? नाई खाए का, ये कौन बात हुआ? काकी समझाओ कौनो मेरे का। अब का समझाई भैया, जब वो नाई कहत है तो बेच दियो दूध दही, भाई मोल खरीद लिया करे, का करबो? बेच दियो। जब यही कत्ती दिन भर अपना चल दी है, टेंट वेंट होई के, हम ही दिन भर गोबर पाथी, डंडा लकड़ी पाथी, और ओकरे बाद में दिन भर खाना बनाई, तुहका नहुआ धोआ के जी, हैं? पशु पसु रखे रहबो तो एमे तहरे फायदा हो, दिनो कट जावा करी, कामे का धंधा में बाझी रहबो। नहीं, हमें काम धंधा में बाझी तो रही था काकी, लेकिन हमें दिन नाई काटे के, ठीक है, हमें भैंस नाई रखे के बस। यही सोचा थी काकी ना। हाँ। और हम जाए थे, तू ही रहो। अरे सुनो, सुनो, भागो ना। अब्बे काकी बताओ, हाँ। आहे पे आहे बेच देबे तो रुपया कम मिली, अपने घर के बेचब तो। हाँ, तहरे घाटा है। अब ये मनते ना है कुछ। मनते ना है कुछ। चलो ठीक है, जब तुमका यह संतोख है तो हम बेचे दीत है। हाँ, बेच दियो, चाहे जितना मिले। चलो। अब बहाना ना मारो फिर। नहीं बेचब भाई। दुलहिन। का हुआ काकी? बाबूलाल भैया कहाँ हैं? कौनो काम रहा? काम तो रहा, दवाई के यहाँ जाए के रहा। तो ये तो घरे ना है, गए हैं काकी भैंस हेरे। का करबो भैंस? दिना ना है कटत है तो भैंस वैस ले यहाँ तो हम बाझी रहबे। हाँ। तब का करे कि हर वहर हेरे गए हैं, वहाँ खदेरू भैया अपन पड़ी बेचत हैं। बेचत हैं? हाँ। हमें तो पता ही नहीं रहा। ठीक है, अब्बे आई है लौट के। हाँ। तो कह दिया, कहूँ ना जाओ, हेरे में बेचत हैं, उन्हीं के ले लियो। तब का? और दुलहिन नहीं है तो तनी हमरे घर पठाई दियो, दवाई का जाए के रहा हमें। ठीक है, और का? हाँ, ठीक है, तब जाए। ठीक है। ए। का हुआ? अरे हलंगिया आओ। ए हलंगिया आई, रुक जाओ, बहार दे। अरे भाई, तोहार तो दिना भर टाइम यह रहा थे बहारो टारो, कई चक्कर बहारबो घर, आखिर तीन चार राउंड तो बहारत ही दिना भर। देखो कितना होशियारा हो जात है। अरे तो भवा बया चलत है, होशियारा होइन जाए। एक काम करो, हाथ गोड़ धोए आई थे, हमें निकाल दो, खाना खाई ली भाई। खाना तो खाई लियो, निखिल का भे गयो रहा पता करे। चार गाँव गयन। तो? और कम से कम दसन भैंस देखेन होई। यक्को समझ में ना आई हमरे। तब यहर उहर ना भटकाऊ अब तू, हाँ? हाँ। खदेरू भैंस बेचत हैं, उन्हें के ले आओ। खदेरू के भैंस ना ही, पड़िया ही। अरे तो पड़िया ही तो उही के ले आओ, वो तो ठीक ही। तो उनके पड़िया ठीक का होई है भाई? बेचत हैं, अब देखो समझ में आवे तो ले आओ। चलो ठीक है, कौनो बात ना है, खाना वाना खाई लियो, ओकरे बाद जाए खदेरू से मिली थे, देखी थे, अगर दान दुकान बैठ गवा तो ले लिया भाई, दुई ठो ही उनके ना। हाँ, दुई ठो ही। तो अब जौन पसंद आई जाए, जौन ले लिया भाई। ठीक है, तब चलो खाना निकाली थे, खाओ और का। ठीक है, हम हथवा गोड़वा धो के आई थे, चलो तू निकारो। ठीक है, चलो निकाल दी दादा। ए भौजाई। का हो भैया? आए ना, तोहरे लगे एक ठो काम रहा। कहाँ के खदेरू भाई? वाह, देखो आवत है। अच्छा, आवे दो। हाँ। नमस्कार भाई। नमस्कार, का हाल चाल है हो? बढ़िया। आए ना, तोहरे लगे एक ठो काम रहा। बताओ। हम सुने न कि पड़ियवा बेचत हो। हाँ, बेची थे बाबू, बताओ। तो हम एक दे देते ना हो तो। तो लई लियो। कै रुपया मांगत? 35,000 मांगित है। अरे यार, 35,000। 35,000 दोनों के? दोनों नाहीं भाई, एक ठो बेचब, दोनों। हाँ, एक ठो ना, एक ठो का करबा रख के? एक ठो मोहारे पे यहाँ रखा है। दिमाग ना खराब करो, बेचो दोनों, मोहारा अरे जूठा कूठा होई तो के खाई ले? दूसरे खौदी में डाल दिया। के अपना खाई लेबे जूठवा? ना, दूसरे खौदी में डाल दे, दिमाग ना खराब करो। अरे मार कै लेबो दोनों जने भाई, पहले यहाँ तो भैया। सुनो हमार बतिया, तोहरे दोनों बात करत हो, हमें एक ठो खरीदे के तो तोहरे दोनों खरती काहे लड़त हो भाई? नाहीं तो भैया ले जाए के पड़ी तो दोनों। दुई ठो का कर खदेरू भाई? दुई ठो का करिहे भाई, एक्के बेचो। नाहीं, एक्के ना बिकाई, दोनों के ले जाए दियो। तू का एक ठो राखे में कौन दिक्कत है भौजाई? हम नाहीं रख पाई भैया, हमार गोबर और पाथ मन नाहीं कहत है। वालियो, हमार मेहरारू कचान जाती हुआ, कहती हम सत्यारे बैठी रहते, हमार दिन नाहीं कटत है, कौन भैंस लेके आओ। अब इनके बताओ, जो कचान जात। अब ये रानी विक्टोरिया होइ गई भैया। हम का करे कही भाई, चार गारी हमें जाए के बाद में यहाँ दे भौजाई, हम कुछ नाहीं कहना, इन्हीं देख लो, इन्हीं कहत हैं। वो कहत हैं तो वो पइहैं। दिमाग ना खराब करो। दाम है 70,000 भैया, और दोनों लेके जाओ। 70,000? हाँ। अरे पड़ियो बड़वार ही हमार। अरे पड़ियो। अरे देख लियो मौके पे चल के। पड़ियो देखियन तोहार तब्बे तो कही थे भाई। हाँ। लेकिन 70,000 ना, कुछ कम करो भाई, रुपया हमरे दोनों पड़िया खरीदे भरे के तो ना है भौजाई। तब जाओ दूसर कह के हैं, तब ले जाए और का। अब भाई जे सोचो। कितना है तोहरे लगे? अब हमरे लगे जौन होई 30-40 हजार रुपया। वह लियो। 40,000 का तो एक्के पड़िया ही। अब ये बताओ थे, हम 70 बता रहे हैं, हम कम बताई दिए रहे हैं। हमार बात सुनो। पड़िया तोहार हम दोनों ले ली भौजाई। हाँ। लेकिन हमरे खवावे के पैरा ना रही भाई। अरे, अरे, पैरा? यहाँ देखो, पूरा खरई गाजा, पैसा दियो, पैरा ले जाओ, कोनो दिक्कत नहीं है। पैरो बेच देबो? हाँ, पैरो बेच दे। जब भैंसिया नहीं रही तो पैरा रख के का करब हम? कौन काम आई, सड़ जाई। दिमाग भैया खराब होइ गा है, एकरे आगे हमार कुछ चलता ही नहीं है। अच्छा, पानी बरसी तो ई भीज जाई और सड़ जाई। ते अपने मन के कर, जौन कह पाओ, और हमें ते बीचे में यहाँ ना बोलकारा कर, ठीक है? सुनो हमार बात, तोहार पड़िया हम दोनों खरीद ली। हाँ। लेकिन रुपया हमरे अबहीं है 40,000। तो कौन दिक्कत है, उधार कइ दो। सुनो। हाँ। हाँ, तो उधार कइ देबे भौजाई, वही बात कही थे हम, ठीक है? 40,000 हम तोका दे दी भैया, ई खरही हमें दे दियो और दोनों पड़िया हमें दे दियो। तो खरही कितना देबो? खरही के जवन रही, जवन कहबो दे देबे भौजाई। 5,000 भैया, 5,000। अब देखो खदेरू भाई, ना तोहार वाली ना हमार, भौजाई यहाँ लंगा बताई। बताओ। जैसे रुपया मांगे 70,000, कोई आई भाई तो वैसे मुँह के मांगा दे ना दिया था। हाँ, हाँ, चलो, कम करवावत है। हाँ, 1-2 हजार का 1-2 हजार ना। तब कितना? सुनो हमार बात, जैसे रुपया दी हम तोका 65,000। बात सुनो हमार। यक्के बैग 5,000 तू छोड़ दिहो। अरे देखो भौजाई। हाँ, तो बताओ भैया। गाँव गढ़ी में यहाँ ना दूध दही तोहरे यहाँ पहुँचाइब हम, जब वो लायक हो जाए भैंस तब। और ओकरे बाद में रुपया देब हम 65,000, मान लो कि तोहार 5,000 का पैरक, अब चाहे जोड़ लियो चाहे जौन, वह 65,000 रुपया हम देबे, और खरही हमें दे दियो, पड़िया दे। अब तोहरे वाला कुल ना होई। हाँ। हमरो बात सुनो, 70,000 मांग गए रहा दोनों का, हाँ। तो कहे मतलब तू खरही फ्री में ले जाओ, 70,000 रुपया तू दे दियो भैया, अब चाहे ओके पैरक दाम जोड़ो, चाहे भैंसी के दाम जोड़ो, चाहे पड़िया के दाम जोड़ो, ऐसे कम ना होई पाई कि ना हो? हाँ, हाँ, सही है। अच्छा दोस्त। समझ में आवे तो बताओ, ना समझ में आवे तो भाई जाओ, रास्ता देखो आपन, हमरे रास्ता देखिए आपन। ठीक है, कौनो बात ना है भैया। हाँ, ठीक है। तो पड़िया हिला के खोल ले जाई। हाँ, जाओ, खोल ले जाओ। पैसवा दियो, बस ले जाओ पड़िया, कौन दिक्कत? पैसा रख के हम चार गाँव हेरन खदेरू भाई, लेकिन तोहरे पड़िया नहीं है, एक्को देखाबो ना कि वो तो मंथरा काकी बताइन यार, मेहरारू हमरे। लाओ, लाओ, पैसवा लाओ बाबू। भैया, रुपया पूरो जब पार। नाव लाई लियो बेचे के यहाँ, हाँ। तब बहुत ग्राहक आवा करत है। रुपया पूरो 40,000। लियो। गिन लियो। अरे अब तू गिन लियो भाई, एक चक्कर गिनो चाहे 10 चक्कर गिनो। अरे गिन लियो, गिन लियो। पढ़े लिखे ही तो हम काव गिन ली। वह अब बाद में कहबो कि सबके सामने हमार बेइज्जती करत हो। लियो। अरे गिनो। ना, हम जानी थे, हम वका जानी थे कि इनके मान सम्मान है। ना जानत हो भैया। गिन लियो भाई। 70, 77, 78, 79, 80। है 80 नोट। ठीक। 40,000 है। देख लो, जाली वाली तो नोट नहीं है। नहीं, जाली नहीं है भाई। वहाँ से हम लेते भरे में पता चल जाते कौन जाली है, कौन नहीं। लियो। तो का हम धरे? तब भाई, अब तहार सामान तू ना रखबो तो अब हम रख लियो मन मा की 500 रुपया, तो तू खून पी लेबो। खून पी लेबो, यही बात पे लियो तू 500 रुपया। लेओ भाई, भौजाई कमजोर ना समझो, जाओ ऐश करो, उड़ाओ। अरे बड़ा। तो पड़िया चल तो खुलवा देते बाबू, चलो। अभी नहीं लाई जाए, नहीं पाना छोरा थी ना, अब हम देख के बिचके लागी। मारत वारत तो नहीं? मर कहीं ना आए भैया, अब नवा नवा देखे तो थोड़ा बहुत तो तो चलो। झटकारा थी थोड़ा। चलो खुलवा दे भौजाई ना। तब और संझा से ही मैं की पैरा ले जाबे। हाँ, ठीक है, ठीक। आओ, आओ। दुल्हन। का काकी? कही थे कि पड़िवा तो तैयार कइ लइ गई। अबहीं 2 महीना भए है लाए। और 6 महीना ये रह जइहैं ना, तो इन्हें बेचब का बोला 1.5 लाख पे। और खदेरू के यहाँ तो भूखन मरत रही। तब मेहनतिया नाहीं परत है, जब इन्हीं पीछे से साथे भैंस बन जाए के परत है। हाँ बहिनी, सही बतिया कहा थी। अरे देख लियो हमार पड़ियवा। यह पड़ियवा तो तैयार है वही बराबर। तब मेहनत कतना परा है, नहीं पीछे तो एकदम पहिया भई रही था। तब बच्चा मेहनत तक हइये है। पड़िया हमार ठीक ठाक है? ठीक ठाक है, ज्यादा रुपया दे के जाई बेचबो ता। तब देखो बहिन, मेहनत किहे हन। दुल्हन, तू नाय जानत हो, खदेरू के दुल्हनिया बड़ी कामचोर रही है, वैसे का बेचाए दिहिस। अरे तब मेहनत कतना परत है, भैंसी के साथे भैंस बन जाए के परत है। तब वो तो मेहनतिया तो हइये है। और कितने के लाई हो? 70,000 का परी रही और 40,000 तुरंत दे आ रही है, 30,000 भी बाकी है। ओ बहिनी, 2 महीना उनके कैसे बर्दाश्त होएगा कि मांगे नहीं पैसवा? अब हमरे कहीं नहीं है उनके आदमी से। कहूँ का कोई लेके भाग जाए, तो ऐसे तो दिए खे। वो तो बतिया ठीक है, लेकिन 70,000 के लाई हो तो का से, जब बेचबो तो चार गुना ज्यादा दे के जाई। हाँ, तो वो तो बात तहर सही है। ठीक है, और का, तब जाओ कि कौनो काम रहा तब आए रहा। वैसे टहरा टहरा चली आन, हम कन जाई देखी पड़िवा नीक ही। तो ठीक है, अब तहार बतावल पहलवा तो झुरान रही, अब तैयार ही, बढ़िया ऐसे मेहनत किहे रहा बच्चा। ठीक है काकी, और का? ठीक है, तब जाई। ठीक है, जाओ। हे। का हो? जब भैंस गोरू नाहीं तो एका हटा के बहरे कइ दियो। तोरे मूड़े में रखा है? अरे बहारो, तोहरा दिक्कत पड़त है। दिक्कत बहुत पड़त है, आज नाहीं 6 महीना बाद होइहै तब ना त ये रह जाबे। अब ना आई भैंस पड़िया, ठीक है? ये कैसे ना आए? अब सुनो। सुनाओ। पैसा पायो? कहाँ दिहिस, 2 महीना होइगा। हम्मे लागत है लइका तू खाए पी लियो है। वाह लियो, अब जस लगावत हो। जब दियबे नाहीं किहिस, ओसे मांगे थे बाबूललवा से, तब कहते कि रुक जाओ भैया, 10 दिन का टाइम दे दियो, होई जाई तब दे देबे, तुमका कहे के ना पड़ी। 2 महीना होइगा, मने उनके कब पैसा होई? अब होई तो अब जाई आज, या तो बेइज्जत कइ दी। बेइज्जत नाही, जाओ आज मांग के लेके आओ, अगर ना होई तो अपन पड़िया खोल लाओ। अब होई होबे करी। हाँ। बहुत दिमाग खराब कइ दिहिन। यहाँ अरे तू डांटा करो, और वहाँ रुए पैसा ना दिए। अरे पैसवा ना दिए तो बोल नहीं जाबो। चलो ठीक है, जाइत ही लागे। जाइत ही लागे। ए, का? वो खदेरुआ हुए आवत है। हाँ, वो नहीं तो लागत है। एक काम करो, हम जाइत ही लुकाए, ठीक है? पैसा वही मांगे आवत होई, वही पड़ी बा कर। और तू कह दे कि घरे ना आए। ठीक है, और का बताई देबे। हाँ, चाहे जितना वो पूछे, कह दो कि घरे ना आए हैं, वहाँ सुबेरे कहूँ निकल गए। ठीक है, और का। आवत है, आवत। हे भौजाई, हियाँ आओ। का हुए भैया? बाबूलाल भैया बुलाओ। ना है भैया, मैं घर ही। अब भैया हम हुआँ देखे नहीं, अंदरवा बैठा रहे, कातियो ना आई हैं। ना है, वो कहूँ गए सिबेरवे। काहे आँखी में यहाँ धूर झोंकत ही भौजाई? चलो वैसे हमें कौनो लिए दिए ना है, रहे चाहे ना रहे, पैसा दे दियो हमार भाई, हम जाई अपने घर का। केस पैसा भैया? वाह लियो, कहते केस पैसा, मने पड़िवा का पैसा भाई बाकी किहाँ है, 40 दिन ना, 30 बाकी है। वो तो दे आए रहे पूरा। केका दे आए रहा? ई घरा पर चूतिया पाठ पढ़ावत हो हम्मे। तो भैया, अब नहीं आई है तो उन्हीं से मिल भेटाई लिहो, जौन लाग लेन होई तो ले लिहो। तो कौनो दिक्कत ना है, पड़िया खोल के हाके लिहा जाइत है, जब लाग लेन होई, जौन आए के घरे दे दे, तो पड़िया लेके आई है। ऐसा कैसे खोल जाइत है हम। ओए, ए, इधर ही आ बाप। का करे जात? अबही तो तू घरे में ना रहे हो, पड़िवा नौवा जैसे लिहन के खोल के हाँक ले जाब, ओकरे बाद में बस तू प्रगट होइ गए हो। अरे हम वहलंगिया रहन बाबू, अब वहलंगिया वही दरोजवा से आयन है। अच्छा, वही दरोजवा से आए हो, ये हम्मे पहाड़ा पढ़ावत है दोनों परानी मिलके। पहाड़ा ना पढ़ाई थे। नहीं करना भैया, तब का करे? कमन दिक्कत है तू? पैसा दियो। पैसा? हाँ। अरे भाई, पैसा ना है तो पैसा जाए कहूँ गटई काटे हो कोई? तब गटई ना काटो भैया, जब तोहरे पैसा होइ जाई तब पड़िया ले आए भाई, पड़िया हम लिहा जाइत है। कहाँ से पड़िया लिहा जात? कहाँ लिहा जाइत है? तोहरे घर से लिहा जाइत है, तू हमरे घर से लायो रहा, हम तोहरे घर से लिहा जाइत है, बस बात खतम। अरे रुपया लाग है महान बाबू, हमें रुपया दे दियो, ले जाओ। ऐसा कैसे ले जइहैं? इनके खिया रही तो मरे कटकी रही, हमरे खिया ही देखो कितना वका तैयार कइ दिहन हम। अरे तो भाई तू काहे परेशान होत हो? वह तो कही था रुपयवा हमें दे दो, वह पड़ी मन के कैस रुपयवा दे दी? कैस रुपयवा? हाँ। 1.5 लाख दे दो, ले जाओ। तोहर दिमाग खराब है, मने हमसे तू लइके आए 70,000 में, यहाँ तू 1.5 लाख मांगत हो। तो अरे यहाँ लाए ना, ऐसे ढकेल देते तो गिर जाती। हमार मेहरारू दिन रात ये कह दी थी, ओकर चलावे खवान दिन रात वही पीछे बिजी रही भैया। ठीक है, तो वो 1.5 लाख का दोनों पड़िया हो गई। बेईमानी करत हो भाई। बेईमानी ना करी तो तू 1.5 लाख दियो। हम 1.5 लाख ना दे पाई। 1.5 लाख ना दे पाबो तो भाई पड़िया हम ना दे पाई। तो तू पैसा हमार कब देबे, एक डेट बताओ। पैसा देखो तोहरे रहा, तू का इमरजेंसी रहा, तू हमें दिहो और हमरे जब होई तो हम दियब। खत्म। अच्छा। हाँ। चलो ठीक है, तू यस ना मनबो। हम दिमाग लगावे के पड़ी भाई। ऐसी सुनो, सुनो, हियाँ आओ। दिमाग उमाग ना लगावे के पड़ी। 1.5 लाख ऐसे कड़क कड़क नोट जस तू का हम दिहा ना, हाँ, वैसे गिन के लायक हमरे हाथे में यहाँ ऐसे धई दिहो और खट दे पड़िया खोल ले जाओ, कौनो दिक्कत ना है बाबूलाल का। सीध मुँह कुत्ता चाटे, अब हम फैचिया बनित ना है, अपने मेहररुआ के भेजब तब समझ में आई। जा, जा, जा। चलो हो, बहुत आए गए ऐसे।